अरे बूढ़ी अम्मा, बजारे गए रही तो हमरहू खातिर साड़ी वाड़ी लइके आयु है का? नाहीं, खाली अपना ही खातिर चार ठो लइके आयन है, फिर तोहनहुन खातिर कहियो जाब तब ले आइब। अरे बड़की जिज्जी, कुल ढील तू ही दिहे है, अपने खातिर चार चार ठो लाई, और हमरे लोग खातिर देखो एक्कौ नाई। अरे बहिनी, हम का ढील दिहे है, उनका पूत राम उन्हें कमाई के दिए थिन, तो वह ला ही अपने खातिर, लेकिन आज घर में कलियास हुई जरूर कि वो चार चार ठो ला, हमरे लोग खातिर एक्कौ नाई। ललका बहिनी, यह घर में ना हमार कौनो इज्जत है, ना कौनो कदर, हमार कौनो वैल्यूए नाई है। का भय रे झिनकुआ के माई? कुछु नाई भय। अरे जब कुछ घर में भइबे न कीन, तो काहे इतना ते भनभनात है? अरे तोहार माई चार चार साड़ी लाई अपने खातिर, ई नाई कहीं एक ठो हमरहू लोग का दई देई। अरे हम काहे कही, उनका मन कही तो दीहैं, नाई मन कही तो नाई दीहैं। अरे उ तो हम पहिले जानत रहन तू नाई कुछ कहबो। कौनो यह घर के हुई हम, हमरे लोग का नौकर चाकर खाली समझ जाला, बस और का। अरे चलो, माई से कह दिए थे कि तुम्हें साड़ी दे दिए, चलो। अरे माई, साड़ी लायु है का? हाँ, लायन तो है। तो एक साड़ी यही झिनकुआ के माई के दे देती हूँ माई अपने में से। हाँ ठीक बा, ले लिया। अरे नाई नाई, हमें नाई चाही। काहे? अबहीं तो कहत रहे साड़ी चाही। अरे हम लइ ली और ललकी नाई पाई तो झगड़ा नाई करी, का करब हम अकेला लइके? अरे माई, तब एक ठो और दे दियो कि ललकियो पाई जाए। अरे नाई नाई, रहाई दियो, ललकी पाई जाए तो फिर दकनहिया झगड़ा करी हमरे दोनों मिलिन से कि तोहरे दोनों जनी साड़ी लइ लियो, हम तो नाई देवायु, तो हम घर में कलियस नाई चाहित। अरे ये माई, एक साड़ी और दे दियो कि दखिनहियो पाई जाए। सही बात है, घर में कलेश ना हो तो ठीक है। दहिजरू के पूत, हैया लियो बैग धरा बा, ले जाओ दे दियो, चाहे पहिरिहैं या फूक के मर जइहैं। भतार काटो लोग। हले रे, बैग ले जाओ, माई अपने खातिर दूसर ले आई। बस, अब तो तोहन खुश होई गे। चलो हो ललका, अब निकल चला जाए। पाई के बगैर साड़ी, बहुत टुड़हन चौलाए रही अपने खातिर। हाँ हो जिज्जी, तू तो बढ़िया दिमाग लगाए लगी, सब जनी पाई गवा गए। अच्छा माई, नीक किहेन सड़िया देवाई दिहन कि घर में कम से कम कलियस तो नाई हुई ना। अरे दहिजर के पूत, तोहरे अस जेकरे बेटवे हुइहैं ना, तेकर माई उघारे घूमिहैं।